अरे बाबा, ये देख बुनिया ये खा हो। देखो बुनिया से झारे को बढ़िया पानी। कितने आदमी खनवा लिखे है? 350 मनई के। एक पेटी सब में ही पड़े हैं। और का देख ले भाई, ये देख ले, मिस्त्री ना, मिस्त्री गांड बन जाए। वाह, पालागी। पालागी। पापा लागी। सीधा नहीं बोले थे यार। देखी बाबा, हरे लगन लिखे रहन, देखी बा कि नाही एक कहू। एहने कुछ ख्याल वाल रहबे नाही करता ही। हम वहीं देखी रहे पहले तब। ई तो लगत अब बीत गया बा है। ई तरह 28 तारीख की हऊ, बीत गया बा है। देख ले। ई देखा, काल आए बारात। और आजो के लगन बार के आज जइहे हम संझा के जाई तब राती के बनाइयो, नहीं तब ना ओकरे बाद सुबेरे काल होए। ओकर बाद काला बारात आए, सब ले जाए, जाए सुबेरे चुचिया के बाद निहार होई वाला बा भाई। बताओ कब जाए जाई? देखा त ई लगन बतावा, कराही बा, बटुआ बा, पूरा बफर सिस्टम के पूरा सामान बाटे। और टेंटो बा हमन। और देखिए कुछ बा का? हाँ, 10 ठे कलछुल बाटे, बल्टी बा है। और बतावा इतना चीज बा है। और भगोला बा, पाँच भगोला करे हैं। बाबा, उठबे लगन में कब जाबे, तो कोई कुछ चिंता बा कि नहीं? उठ, हे, ई ना उठे। एकर आदत होई कि अब जब से मार ना खाए। हे, उठ। हे, उठ। लगन रहज गए, काली लगन में संझा ही सामान उमान जाए, पहुँचाए जाए ओकर। कब ओकर के मिठाई उठाई बने, कब खाना पीना बने। लगन बा। और टेंटा रहा है, राम से जीवन के रहा है, लगता है, तू ही लिखे रहे का? उनका नाई है, तोहरा ही हवई। नाई, टेंटो उंटो नहीं का। अच्छा, टेंटवा उनकर हवई। हाँ। और करहिया अथवा बर्तनवा कुली? कराही उराही आपन हवई और हलवाई काम दे रहे न मैसमन के। अच्छा, हलवाई का? हाँ। अच्छा। ऐसन बाटे। हाँ। ई वाला बीत गया बन पोरत हऊ। बीत गया बा है? और का ना? मैं कहीं खोले तब बताई पहले। हाँ, एहमे पूरा सामान लिखा बाटे। अच्छा यार, लिखा बा, हाँ, देखा था? हाँ। ई देखा, इतना सामान बा, याद है। देखो था, पूरा सामान लिखा बा, दे एक ओरी से। ओथौ कह रहे बनवाई ना यार। का? मगर हमारे सहुरे ना, मम्मी सही बताई तब। का बनवाई के? पनीर सब्जी कह रहे, सरवा हमारे पनीर बनाई, उबे नहीं करता है। पनीर ही नहीं बनवाई तोहरे होते। रोज ताई पनीर बनाए बनाए देखावत है, सिखावत, तब तो नहीं होते। अम्मी तई चलते बना देते, मजा आ जाता है। तोर बाबू देखी तो लतियावे लगी हैं। लतियावे लगी? और का, बहुत तेज कचरी हैं, लाते नहीं। और कोहड़ा के सब्जी कहे हैं, हाँ, शीरमाल कहे हैं, बर्फी बा, बुनिया लड्डू बा और गुलाब जामुन बा। सरवा, पियरकी जामुन बा, ई कौन जामुन होता? सहुरे ना बनवाई। अरे पियरकी कलर डाल दे, पियर हो जाए, चला। हाँ, हाँ, सही कहते। हाँ। अम्मी, मगर वो जाए बरे कहत रहन दे। के रे? वो लिया जाए तो वही सहुरे बा, हमारे कुछ ना सहूर बा। तो लिया जाए ना। ओहू के लिया जाए, तहूँ सहूर नहीं बा। इसे करबा। अब बदनामी करावत है हमार। तुहूँ बनाए, ओहू बनावत रहे, तोही सीखत रहे। उन लड्डुआ में मरचा डाल देबै। नहीं, मरचा जिन डाला, बदनामी जिन करा। इतना वो बिटिया बहन है। ऐसन बा अम्मी, तो जो था लइका आओ। का? ऊ, करहिया ले। कैसे बोल, तो कैसे बोल रहे कुल बात फूक देते हैं हमारी। वो हमारे मुँह से पेट्रोल निकलत है। हाँ? सही बताई तब। अच्छा। पेट्रोल निकलत, जब बोले लगी थी ना, पेट्रोल निकलत सरवा। अच्छा, अच्छा, जा, जा, जा। ठीक बा, तू जाना था लइका, कराही लइका बा। अच्छा। और कौछुल, अच्छा। जल्दी से हम जाई तब। हाँ, चला लइका आवत है। अब तो बढ़िया से 40,000 रुपया से आपन नपोरत है, कौनो दिक्कत नाहीं बा, मगर बनाए सहूर तो बा नाहीं। हाँ, देखा। चोराए आया घर। जीरा। जीरा, पचफोरन चोराया, मसाला गरम वरम लेता है, मुर्गा मछली बनावे बस, काम दे। हम चोराई नहीं करी कभो। अच्छा, चुप। जीरा, यार रसगुल्लो चोराए हो भाई। रसगुल्ला ले आए हो। हाँ, तू जा लइके आवा जल्दी से। अब तो काम बन जाए, मजा आई जाए। पहले सुरजिया के बोलउबे, कहाँ बा ओकर घरवा? अच्छे, सा गुरुवारे होबे करे में लागत है, गुरुवारे न चले। अरे बाबा, ये देख, बुनिया खा होई। इसे खूब बुनिया से झारे को बढ़िया पानी से। अम्मी, करहिया तो बहुत बड़ी बाटे रे। तो इतना बड़ी कराही पे बढ़िया बहे वहे ना, ना, ठीक रहे ई कराही। और कछुलिया बहुत नान के बाटे। कछुलिया नान के बा? हाँ। ए, मतलब बुनिया कछुल है ना, ई ठीक बा, वही बराबर बा। अच्छा, इतने में काम हो जाए। हाँ, इतने में काम हो जाए, और का लागे? ये लगबई करे दू चीज। अच्छा, देखिए, तो लिखे हैं का है? का? पन्नवा इधर पलटा तो पहले बताई ना। हम ज्यादा पढ़े नाहीं है ना। पढ़े नाहीं हो, तोहरे भैया मैं लगन लिया। सहूर मरे रहबो नाहीं करा। नाहीं कुछ भाव नाहीं। और सुना, घरे केहू आए ना, अरे सरवा परेशान कर देवा, एक तो कराही बहुत बड़ी दे दू ना, दिक्कत ज्यादा हो जात बाटे। सही बताई तो। उठा रहा। और सुनो, घरे केहू आए लगन लिखाई, तो ओके ना कहू कि केहू बा नाहीं, हमार बेटौनन गए हैं पढ़ाई। हाँ, और या चुप्पे से 500 रुपया बयाना ले लू। अच्छा। हाँ। चुप्पे से, चुप्पे से हल्ला जिन बना। हाँ, चुप्पे से 500 बयाना ले लू। हमारे से दुई लगन मिले ही रहन। और चुप्पे लगन लिहू और लगन लेके बाद में जाब उब ना। अच्छा, हट बोल ना। हमनी, अब ठीक बा, हम निकलत है, नहीं बहुत, हाँ, हाँ। और जानत है, और पेट होई जा, उ पेट नहीं यार, लेट होई जा तो बहुत दिक्कत हो जाए। हाँ, हाँ। हाँ, और सुना, गोरुआ हरन कबाड़ डाल दू, हम जल्दी जात है। हाँ, चला, हम डाल देबै, अब तू जा हल्दी से। और जौन कहा ओके लेते आ, याद करे रहे। जीरवा पचफोरन ने? हाँ, जीरा। हम लेते हो, ठीक बात है। हाँ, जीरा पचफोरन। ए नन्हे, मारा तोहार चानी बना। बा हमार। हाथ मारा। नहीं, मार, मार पहले। बिचकी उड़ाए सब हमारा ही हवई, बिचकी ना उड़ाए पउबे। अरे रुका यार, उड़ी गई। अरे यार, मारत आई। हुआ देखा, हुआ मारे कुल बा, मारे कुल। हाँ, चला। मारे आई। कहाँ बा गई बोटवा का? बोटवा आ गई बा। वो आ गई बा यार। अब हमार होई गई पूरा। अरे बिच्ची कहाँ उड़ाया है तू? बिच्ची कहाँ उड़ाया है? हाँ, डाल बा, डाल, डाल। डाल नहीं, बिच्ची कहाँ उड़ाया है तू? या बाकी। चल, ला, बचा बा बिच्ची। रखा बिच्ची पहले, ओके उड़ावा तब होए। हाँ? बेमाची करत है यार तू सब, बस होई गए। जा अपन गोली एक ही निकाले, एक ही ले। अबे रुका रहो। मार। मार। अब हवा मार। रुक जा, रुक जा, हमार पारी, हमार पारी। हाँ, चला। हमार पारी। ए, नाहू ना लगी। ओ, ए, नन्ही, चल, तोर नंबर बा। चला, मारा, मारा जल्दी से। पहले हमके मार दे। मारा। अरे, भाग गई, भाग दे, भाग गई बा। निकाल दे यार। देख, पहले दे। 10 साले, ते गोली खेला थे इधर, लगन लिखे है आजू के, लेकिन गोली खेले आई है। हम कल पटा के। आजू लगन लिखा रहन का यार, अरविंद? हाँ, तो काली रंग का ही सोचे थे। सरऊ पर जब बराती सब घर, बराती सब आई जाई, तो जाबे तू खाना बनवन करे हियाँ। अच्छा, वही बजवा बजे तो काई? तो और का ना, तोहरे वजह से हम लाठी से मार खाबे। अरे यार, हम तो पता ही ना रहा, हम भूल गए रहे बे। भूल गए रहे न पोरे थे, जो हाथी कब्बे किए बावे, ये बावे। हमार अम्मी पन्ना उठाई देखा था, अरे भैया, इनकर लगन बीत गया बा, उनकर लगन बाकी बा। अब बजवा बजे तो चल, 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 नहीं सारे, हमके लागे बजवा दूसरे के यहाँ बजता, हमके लागे। बाजा ही दूसरे की भले बजे तो आजू लगन में है ये है। चल, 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 देख का बजे, चल। चला सर, आओ जल्दी। और वहाँ मिठाई उठाई सब बने ना? मिठाई बनबई करे। हाँ। और गुलाब जामुन बने। और हमार पगार कितना कहे हुआ जगह दिहाई हमारे? हाँ? हाँ, पगरिया हमार कितना देबा? और अगले दइया लिया के रहा, वो नहीं दे हमार। यहाँ तो पहले चलो बर्तन माजइबा। बर्तन हम ना माजब, हाँ, बताई बात साहब, तू ले आ ठेकेदारी, तू माजे, हम ना माजब उजब। ठेकेदार थोड़े माजत ही। तब के माजत? हाँ, हम ना माजब उजब। तब चला हम माजब तो तू मिठाई बनउबा, हम ना बनउब, बताई देते। अच्छा चला हम, अच्छा चला दुनो जने माजी बस। दुनो जने नहीं, हम ना माजब, तू माजबा। अच्छा चला मैं माज देब। हाँ। जल्दी चला सर, पहुँचे के बा। और जौन ओथा कराही पे ओथा चढ़ावत हिन, हम लेबे ओके पैसा। हाँ, हाँ, तय ले ले, चल। हाँ, चला। साड़ियो मिलत है। हाँ, चला। हम लेब साड़ियो, हम ही लेब। हाँ। हाँ। तो हऊ मिस्त्री इतना दूरिया काम लिखाई लेबा पैदल, ही खेतरिया खेतारी रोड नहीं रहन का? रोड रहन यार, भटकत है, कौन गाँव ना है, समझ में नहीं आता तो यार। गाँव के नामो तोके नहीं पता बा? नहीं यार, पता बा, समझ में नहीं आवत ना, रास्ता लागत भटक गए है। इतना पैदल चलावत है, एक्स्ट्रा पैसा लगे, हम बताई देते हैं। एक्स्ट्रा लेबे पैसा? हाँ, और का? गाँव के तू मनई है, ई बारे लिया के नहीं आए तो हम। हाँ, गाँव के मनई है, मिस्त्री हम है, बनाई तो हम, समझा? तो हाँ। महू बनावत भाई, महू थोड़ा मालूम बा, तो ज्यादा पैसा लेबे। और का, ज्यादा लेबे करब। जल्दी चला सर, बताई तो। जब हम सीखत रहे तो तू नहीं आई रहे कि कह रहे चला फ्री में सीख ले। जाए के हम जगह बर्तन माजे रहे, पता नहीं कौने के, हाँ? ओने के ठेकेदारवन के धोवे के पड़त रहा, समझा? तब जाए के का सीखे। धोवे के पड़त रहा? वही। वही मतलब। हाँ, तू समझा? चला, और हमके तो मार देत रहे, पिछोड़वा पे हमरे मार देत रहे। अरे बाप रे। हाँ, तब सीखे यार, हम तो ऐसे ही सीख ले रहे। चला, इतना दूरिया भाई, हमरे समझ नहीं आवता, कहाँ चलब, कहाँ न चलब। लिया ही चला जाता खेतारी, खेतारी। हुआ, एक मिला खड़ा बाबू, पूछा जाए। पूछे के पड़बे करे बाबा। चला। अरे यार भाई, तू तो सरक वहीं टपक पड़बन पोर से। हे, बेलचवा फेलचवा बहुत बड़ा लइले है तू, हऊ कराही उराही। लगन लिखे जात है कि हुआँ मुर्गी बनावे जात है? हमार अम्मी देस, कहे बड़की कराही ले जब ज्यादा बने। तोहार अम्मी और तू दुन्नो जने वैसे ही है। का भैया? ई हमके लागत है मुर्गी बनावे जात है। चुप रहा यार, तू बीच में मत बोला कर, समझा नहीं? मुर्गी न बनावे जात है तू। कितने आदमी के खनवा लिखे है? 350 मनई के। एमे ई चुग्गी भरे के एमे बनउबा खनवा? तक में बने। हाँ। रुका रे, पहले पूछा ही तब बताए। भैया, ई कौन गाँव है यार? ऑर्डर लिखे रहे, जाए रहा। बताई कौन है भाई? हाँ। रुका रे, बतावत है। रुका, बतावत है, जा त मुँहते उते हमके लागत है। हाँ, मुँहते से। सरऊ जब पूछबा ना, तो मनई जाए, कतो खाना खाए चल दे, कतो मुँहते चल दे, कतो हगे चल दे। नहीं बैठा रहे, गो हमके लागत मुँहते। आए, आए, आए। हाँ? मुँहतत नहीं बा यार, कहाँ जात बाटे? जात है, पता नहीं कहाँ जाता। सरवा। अरे यार। बड़ा टाइम हो गया यार, अबे तक नहीं आयु। पता नहीं तोहार कहाँ ठिकवा तू लिख ले रहा, हमरा नहीं समझ में आवता। अरे यार, नाम नहीं पढ़ा ना, ऐसे चल दिया महू। अब देखा मिस्त्री, हमार दिमाग खराब होता है। दिमाग हमारा खराब होता है। ज्यादा टिटा जिन हमरे सामने। जा तू मत टिटा। ऑर्डर नहीं मिलत बाटे, घर नहीं मिलत बाटे, दुआर नहीं मिलत बा, कन्नी कहाँ लगन लिखवा ले रहे सरवा के। हम जानत है का? वो हमार अम्मी पढ़ के बताए से, मऊ चल दिया। हमके लागत लगन उगन है ये नहीं बा। या देखा, लगन नहीं बाटे, लगन जरूर ही बाटे, बिना लगन ही का यही नाम सब यहाँ धरे। एक मारा कही तो था, पैसा वैसा पहले बयाना बट्टा ले लिया कर, बयाना बट्टा लेबे ही न करबा। बयाना बट्टा मांगे रहे, जब नहीं देन त का करी? चला आवा चली, हमके लागत तू नहीं आए हुए। दे यार, आए ना। नहीं आए यार। चला नहीं आए, अब का देखा था उधर? कहा थी नहीं आए, चला उठावा, मूड़े पे रखा। हे इधर हमके ले है। अब भाई ले बे, हम ले रहे। दा हम ले रही, बड़ा लई ले है, चला। ला पहले हेरे से पकड़ा। नहीं, हम ना पकड़ब। कितना ठंडा बा। हम पकड़ब उकड़ब ना, हम ये पकड़ ले बहुत बा, चला। गाँव में चला, चला, एकदम ठंडा ही है भैया। चला जल्दी से, पता नहीं कहाँ लिख ले है। चला, अब ऐसे चलबे करबा, तोहार यही काम है, यही पता नहीं कैसे का करत है। काम हमार एकदम सही बा, समझे बाबा। का सही बा? चला, चला, नहीं तो भाई गाड़ी बेलचे बेलचा दे। इनसे पूछे बताई। का भाई? ए भाई। का बा भैया? अरे यार, बहुत बढ़िया ऑर्डर पाए है 40,000 के। तो का करी हम? वो यार भटक गए रस्ता, वही ना दिखात बा यार। का टेटात है ज्यादा? जौन पूछत है नोके बतावा, टेटान जात है। ते कलछुल मारे, समझ ले। बतउबा कौन चीज का रेस्टोरेंट, बतउबा कहाँ जाबा, कहाँ नहीं, तू बताओ। नाथू मिश्रा घरे जाए, खाना बनवे, नाथू मिश्रा राम से जीवन यार। राम से जीवन नाम बा है, तो मार दे वहाँ बेलचवाई खींच के बताई देते हैं, मुड़वा फूट जाए। राम से जीवन ई गाँव नहीं है। नहीं है? नहीं। अरे यार, यही गौना बता रहे हैं यार। अच्छा, ई गौना के नमवा का है? रुका रहा, आवत है। रुका रहा, आवत है। यह सार ई कहाँ जाता यार? ई यहू चल देस, वही तरह यहू बता के चल देस यार। सरवन कहाँ कहीं समझी में ना आता। कहाँ? रुका, अब रुके पड़बे करे। दे, अब भाई घाम लागत बा, एकदम जराई लागत, रहा चल पकड़ा। अरे, जरा था। पकड़े। अच्छा, अब रुके पड़बे करे, दूसरे गाँव में यार का करबा? हाँ, मगर ये गाँव में सारे कुल मिले का से रुका रहा आवत है। चला, घाम बहुत लगा, चला हो बगिवा में चली, समझा? आवा। हाँ? आवा चली। अरे यार, जो है लीला अच्छी आवत होए ना। अरे यार, आए, आए, बहुत तेज घाम लगत है, लई लेबा, एकर पैसा नहीं दे देता हमके, चला, चला। रुका रहो यार, आए वहीं। नहीं आए यार, चला। अरे यार, तू परेशान कर दे है। चला भाई, एक तो ई भगवानो इतना घाम कई के रखे हैं, घाम एक तो करे हैं तो हम का करी? हाँ, और का करबे? अरे, होसे पूछा जाए का? का करत बे यार उ तो? माटी खनत और का करत है? चला जल्दी पूछा। ओसे का मतलब, वहाँ तक काम निकले बस, और का? हाँ यार। वाह, पालागी। पालागी। पापा लागी। पापा कैसे डायलॉग बोलत है यार? डायलॉग ना। अरे, इनकरे बोले के उबे नहीं करते। पालागी, पालागी। हाँ, अच्छा, अच्छा। का भा यार? हाँ? का होता हियाँ? अरे, यही रहा नहीं, तब वहीं काहे से रुका रहा होता? यही रहबे करा न पोरा से। का भाई, तब वहीं तू कह के चला गया? अउते रह गए। अउते रह गया, हम सब वहीं घाम में तड़पत रहे। तब यार जो होत है, तो आर जन पता ही नहीं बाटे, कहे रुका रहा होत है, अबे तक अउते रह गए। रुक जे, साइकिल खड़ी कराई दो के। साइकिल खड़ी कराई कह के। हम तोके कब कहे रुकई के? हुआं रे यार, कौने रस्तवा रहन, हुआं चौराहे पे काम हो जाए। हम तो कुछ बोले नहीं रहे हुआं। काहे? हम सब गौना के नमवा पूछा तो तू कहा नहीं, रुका रहा आवत है। अबे, वही गौना के नमवा ही बाटे, रुका रहा आवत। अरे सारे। मिस्त्री, तू बहुत उठा उल्टा सीधा करत है काम। गाँव के नमवा वही है, कहत इनके रुका रहा आवत है। वही नाम है? हाँ। अरे यार भाई, कब्बे दू तीन जना यही बताएन, हमसे महापागल, पागलों के पागल, ई दुनिया में पागल है, समझिन नहीं पावत है यार। जा मिस्त्री, तो हऊ पता नहीं कहाँ लिख ले, अब सट्टा बयाना लिखे हन, खाना बनो, सट्टा बयाना ले हन। इनके पता ही नहीं बा। जाए यहाँ राम सजीवन घरे यार, खाना बनवाई। राम सजीवन ई गाँव नाहीं है। हाँ। बगलिया गौना में है। बगलिया गौना में? बगलिया के नाहीं है। हाँ। इलाहाबाद साइड तय बनाओ। अरे बाप रे। इलाहाबाद है ये। ला, यहाँ हेरत ह तू। लिख ले सट्टा बयाना। इतना गजब सरऊ फंसाएन, उनकर बिटिया के शादी पड़ा रहन यार। उनके बिटिया के ना, हमके ना पता। हाँ। यहीं बगलिया में घरवा तो यहाँ छोड़ के गए ना वहाँ इलाहाबाद। 350 मनई खाना दे रहे हैं बनवाए, कराही उराही सब ले चल दे हम सबे। अरे। भैया कौन लिया है? हमें 350 के आदमी के होबो करे। इनकर अम्मा दे हैं। हमार अम्मा दे बाटे। ये भाई हम कहत है, मिस्त्री ये नहीं है, हम है मिस्त्री। लइका आई है ने, कराही सट्टा बयाना इनकर है। हम हुआ यार, ई झूठ बोलत बा। झूठ बोलत है। 350 के आदमी में खाना बन पाए? औ का ने? कैसे बन पाए? चला यार, ई जानना तो नहीं। अच्छा बताओ, तू बन पाए तो बताओ, 1 किलो कोहड़ा में कितना नमक पड़े? बताई? हाँ, बताओ। एक पैकेट पड़े, समझे कि नहीं? एक पैकेट सब में ही पड़े। औ का ने? देख ले भाई, ये देख ले, मिस्त्री ना, मिस्त्री गांड बन जाई। ऐसे हवाई है। हाँ, अब चला, हम चला घरे। हमार मेहररुआ कह रही, पायल सायल बिसो अभी ना, तू पता नहीं का लिख ले रहे। नपोरत हमार माई कर जीरा, लहसुन सब चोराई लिया है। अब लहसुन, नून, खटाई सब लई जा। रसगुल्ला कह रही। पहली बार तो हम चलब घरे, हमके मेहरारू हमके मर कूटे दे। हमार अम्मी ना कूटे, कैसे बतावत है? अब का बताई तोके, चला।